यार अरुण, तो इतना पैसा वैसा तो होइन गा, कपड़ा भी अच्छा है। कुछ हमारे पास है। और तो चश्मा वश्मा कुल खरीदे का यार? बा यार। तो लगाउते हो का है? लगाई ली लागी। हाँ, लगाओ। कोनो बात नहीं। तबे तो प्रधान कहा जाबो यार। हाँ। अब का कहा था? तो चलो तोरे बप्पा से बतिया करी कि लड़िया प्रधनिया। तो रखा भाई। हाँ। सझो पियावा हुआ, ओका दिया के बात है। ये का लुकवा लियो। चलो, हाँ? लुकवा लो, कोई दिक्कत है ना, चोरी थोड़ी ना हुआ इससे, अरे चलो। तबो यार, चलो। चलो घरा पहले सबसे। वाह, बप्पा बाटे। हाँ, चलो उनसे मिल लिया जाता है। ए बड़के दादा, बड़के दादा, हाँ? ए बड़के दादा, मर गए का यार? अरे यार, मर गए तो लागत है भाई, जवान हट्टा कट्टा। बड़के दादा, ए बड़के दादा, अरे यार, बड़के दादा। अरे कौन है बे? बा, तुम्हें इतना देर से हम गोहराई तो तू उठते ना हो, उठबो। आई लो भैया, कैसे बात है? तू कैसे जान गयो? अरे गौवा वाले हैं, चिल्लाए चिल्लाहट मचाए हुए घर आया है, तोरे से कहा तो हम कैसे जाना? तब का करी? अरे, प्रधनिया लड़ाइबो ना तू, 1 बीघा नहीं बेच सकते हो, जा यार, तो पैसा नहीं देबो तो हमें कचरा भी ना जाई। अच्छा बैठो, बैठो, हम बताई। बैठे का रह गए बा? बैठो, बैठो, हम बताई थे। बताओ। चलो, हम जमीनिया बेच के तोहका पैसा हम पास ले दे दी थे। दे देबो? हाँ। दे दियो ना, तू सथवा चलबो। चलबो? हाँ, अभी रुका, हमें बहुत काम है घर है, ठीक है? हाँ। लेकिन नाक न कटाओ। अरे, खूब बढ़िया से प्रचार कराओ, जानो। जब यह कमवा करे तो पहले बताई दे, अगर दे दे रहा पैसवा ना, ऊपर से लड़ाई के, अब का, तब का कर, अब ई सब करे लागे। बेइज्जती कराए दियो जा। हमें का मालूम है कि तो सब इतना गिरह क्वालिटी काम करे लगो। अरे, जब प्रधान लगे तो कुछ ना कुछ तो करे पड़ी अब। चलो, ना हो, चलो, काल सुबह से चला जाए तब। वोट मांगे चला, चला भाई तू है। हाँ, चलो तो फिर, ठीक। सुबह मिलो। जाओ, जाओ, खाना नमस्ते, खा, हाथ गोड़ धो। हाँ, ठीक। केहू प्रधनो नाहीं आवत है, 1 रुपया दे दे ए बचवा, केहू नाहीं देत है हमका। वाह, ठू बाबा परेशान है, बहुत चिल्लात बाटे कुछ हो। और चलो, एक आठू वोट बन जाए। चलो, एक आठू वोट बन जाए। जय राम बाबा। अच्छा, जय राम। और बाबा? हाँ, बच्चा खुश रहो, बाबा, तहार नरवा तो खुला बाटे। अरे, हमार खुला रहत है बचवा, सब खुला रहत है। अच्छा। हाँ, कहाँ आए हो बच्चा? बाबा हो। हाँ। प्रधनिया खड़ा होई सब की। हाँ, ले ले, ले ले बच्चा, ले ले, कहाँ लेबो? खटिया भी हो। खटिया पर, हाँ, खटिया पर। हाँ। ले ले हो बचवा। जो 10, 20, 50 रुपया तो ले ले। और ओटवा हमें ही सबका दियो, खटिया। हाँ, हाँ, बच्चा, दे दे। ठीक। अरे बच्चा, ये ना जाना बच्चा। सुनो बाबा, हाँ। चुनाव चिन्ह खटिया। हाँ, हाँ, ठीक है बचवा। ठीक है, हाँ, हाँ। जय राम, जय राम बचवा, जय राम, जय राम। ठीक। ओ चाचा, ये आओ, ऊपर आओ, ऊपर आओ, काम है तुझसे। अच्छा, काम है बच्चा। ये बताओ, ओटिया जिए के कि नाहीं देख हम मैं? क्या का दे दी बच्चा? मने हम ओटिया देबो ना, पूरा गौवा ओटिया दी एक तरफा, तू काहे ना देबो? दिया था? पूरा गौवा एक तरफ हो जाई, ना दी तो वही दिन गोली चली और बारूद चली। अरे बच्चा, हमार ना देबै भाई ना। ना देबै बो? हाँ। मर्डर कई देब तहन ना देबो, देबो अरे तो ना बच्चा, देबो। कवन छाप हुए? ये हमार बंदूक छाप हुए, पर वोट डाले के छाप हुए? हाँ, बंदूक छाप हुए, वोट डाले के, ठीक है? अच्छा बच्चा। काल वोट पड़ी और काल डाल दियो, ठीक है? अच्छा, डाल ना, वही दिन तुहार गोली मार देबे। हाँ। अच्छा, नहीं, दूसरे लिखे गुंडागर्दी। अच्छा, जाए थे बच्चा। बप्पा, बताओ आपकी क्या कर दिया जाए? हम का जानी केका देबो, जेका देबो, तेका दियो। अरुण का दियो। अरुण का दिया जाए? हाँ। अरे वो अदिलवा दबंगई कई के ले ले। कट्टा का दिखा गोटवा मांगत है भैया, का दबंगई है। एक काम करो, ये कहा जाए ना। अदिलवा आई तो कहा जाए, भैया हम तुहिन दिया गोड़ हाथ जोड़ लीन जाए। हाँ, सही बात है। और वोटवा तो अरुणवा के दिया जाए। ठीक? बढ़िया आदमी है यार, कमवा अच्छा करे। ठीक ठाक से बप्पा, ऐसे नहीं है। कमवा अच्छा करे कि ना करे? हाँ, करे। हमें लागत है ऊ अदिलवा आ जा, जहाँ जी जी अपन खड़े जेबिया में भरे में बाजे। ऐसे नहीं है? हाँ, हाँ, ठीक है। चलो, देखा जी। लेकिन ध्यान दियो भैया, उसे बच के रहो, दबंगई करा। देखो, कहूँ नाव नहीं निकालू, वो काम दिया भाई। पता चले कहूँ सुन लीस तो हाँ, पता चले जगह दिया के तेरे बैग ठोक दियो। हाँ। का मतलब है? नहीं, नहीं। अपने मन में जाने रहो। अरुणवा के दिहो, अरुणवा बढ़िया आदमी। तो अरुण का दियो ना, का दिक्कत है? हाँ, वही का आपकी विजयी बनावे का है। हाँ, बनाओ विजयी। बस। आदिला के जानत है? आदिला। का हमरे बारे में कुछ बुरा उरा बता दो। नहीं भैया, अरे प्रधान का दो कुर्सिया हो, प्रधान का दो, बैठो, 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 प्रधान। नहीं, हमरे बारे में कुछ बुरा उरा बतवा दो। बिल्कुल नहीं भैया, तोहरे चर्चा ये चाहता है कि आदिल बहुत बढ़िया आदमी है और अच्छा है, काम भी अच्छा करिए समाज में। हाँ, है, तो बढ़िया, हाँ। अब लागत हो गया, बिल्कुल बुराई भैया, बुराई नहीं बाबू, बुराई नहीं। पूछो, पूछो। बप्पा, ऐसा नहीं है। बुराई तो नहीं भाई चाचा यार? नहीं, नहीं। नहीं, बुराई हो बतायो, वही दिन साफ कह दी। नहीं, तो साफ कह दिया। पूरा गाँव में तोहरे नमवा चर्चा चलत है। अरे आदिल चीजें ऐसा चाहे जहाँ जाते छाई और का, हम तोहरे सबको बता नहीं, कौनो आज पछाड़ा कौनो भी काम लागे, तुरंत हमरे भैया आदिल तुरंत तैयार हैं और वोटो उन्हीं के दियो। ये चीजें बतिया होत रहा। बस, बस, ये हम चाहते रहे, ठीक है, हमें मालूम रहा कि तोहरे तरफ से सब तोहरे घर भर वोट देबो हमें मिलके, देबो, ठीक है ना? बिल्कुल, गौवा भर है मेरे साथ। हाँ, तो जाओ तुरंत, ठीक है, वोट दे के जिताई दो हमें, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल, अबकी और चाहे जितना हथियार मंगो, बंदूक, सब तोरे लिए फ्री है। बिल्कुल, हम कहें सब बच जाके, हम सब कुल, मतलब, जौनो भी लागी व्यवस्था, सब मा बस, बस, बस। बिल्कुल। अच्छा, ठीक है, वोट हमें दे दो, ठीक है, और हमें बहुत हाँ, ठीक, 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 ठीक है, अच्छा, प्रधान जी। चाचा, नमस्ते, नमस्ते। जय राम, जय राम। हाँ भैया, जय राम, जय राम। बैठो, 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 बैठो। बैठो, अरे ठीक है, बैठो, बैठो। बैठो, बैठा रहता, बैठा रहता। बैठो बाबू। बैठो। ये कहा था? बैठे दियो, अरे बैठे दियो। ये कहा रहे नन्हे प्रधनिया सपोर्ट करे। हाँ भैया, बिल्कुल। सुने ना, हमारे वारियन टोलो के आदिल आए रहे, सुने ना। हाँ, आए रहे यार, उनका हम नहीं। देखो भैया, गद्दारी नहीं करे। नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल। हाँ, जाने रहो। और सब पता है नहीं शर्मा कौन है? हाँ, खटियावा है भैया। अरे बस, बस, बस। खटियावा, खटियावा नहीं सुनवा है भैया का रूम। मारो मोहरिया। ठीक, ठीक। हाँ, देखो, सब वोट बराबर दिहो बढ़िया से। बिल्कुल, सब गाँव भर के हमार माहौल बना है आपके जितावे के, बिल्कुल। बस, हाँ, ये उम्मीद है सबसे। बिल्कुल, बिल्कुल। और चलो, परचरवा करावे चलक रहा। परचरवा तो चलबे करेला, लेकिन डर है कहूँ कट्टन मार ना। बस, कुछ ना, दादा, बस, दादा तक बैठाए दो, तू तीनों चलो, चलो। काम करा जाए ना, परचरवा तो हार कराए दे, उनसे कह दे कि परचरवा उनके कह दे, उठो, हाँ, बस, बस। बस, चलो, बस, चलो, चलो, बस। चलो, बस, चलो, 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 दिक्कत नहीं भाई। अरे, क्यों है? नमस्ते बहनी। नमस्ते भैया। वोटवा दिया है ना? पता बाटे कौन चीज का दिया है? अब प्रधान जी नमस्ते। अरे, अरे, नमस्ते। बढ़िया है भैया। अच्छा, ठीक। भैया, भैया, हाँ, याद रखे रहो। हाँ, एक नंबर, ये सपोर्ट तोहरे हुए। हाँ, ठीक और भैया प्रधान जी का है? अरे, ठीक है भैया, ठीक है, ठीक है। बढ़िया है। वोटो, वोटो कुछ ध्यान जीता है यार, तब चलो, गाँव में प्रचार कराओ, हमारे चलो, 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 चलो। रुको जरा, सबर करो। ओ नशेड़ी भंगेड़ी, ओ। हाँ प्रधान। ये बता रहे कि हमरे ओटिया देबे कि ना देबे हमें ते? ओटिया काहे दियब? ओटिया काहे दिया? मार दी थे का भी लागे। मार? देबे कि ना देबे ते? अच्छा भैया, देबे ओटिया, देबे, देबे। अब देबो, तू हमरे साथ पचराव करबो। चल, चल हमरे साथ, चल, चल। डॉक्टर भैया नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। तो प्रधान भैया आपके इन्हें सपोर्ट करे कि प्रधनिया लड़त है खटियो। खटियावा ना है, माने भैया ना ये तो। हाँ, हाँ। यह ना पूरा प्रस्ताव भाई आपका। फुल सपोर्ट चाहिए। पड़े ना। हाँ, हाँ। कहाँ है? ठीक, फुल सपोर्ट चाहिए, हाँ। ठीक, ठीक, ठीक। ठीक, डॉक्टर साहब। ठीक, जस हो सके पूरा मदद करा जाए। ठीक, ठीक। चलो, नमस्कार। डॉक्टर साहब, ओटिया दिया था कि नहीं देखे? ओटिया तो देबे करबे। तब? हाँ? भैया देबो, हमारे बाद हमरे काल वोट पड़ी, काल चलो वोट दे दो, ठीक है? बंदूक पकड़ा है चुनाव चिन्ह। चुनाव चिन्ह बंदूक। हाँ, और अगर हमें कोई वोट ना दियो, तो सोच लो जो न पट्टी वट्टी बांधत हो, वो पट्टी तू बांधे लायक ना बचबो, पट्टी तहार बांधे मिले already, ठीक है? तो ठीक है, तो हमारा मौका है ना। तहार किस मौका? अरे मौका है तो ऐसा सुई लगाएंगे ना कि समझ लियो। अरे वो कुल जब हमारा आई जब आई, ठीक है, मगर वोट दे के जिताओ, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ। चाची नमस्ते। अरे, नमस्ते चाची। या प्रधान जी है, आपकी खटिया पे खड़ा है, इन्हें पूरा फुल सपोर्ट करे है। ठीक है। हाँ, काल स्कूली पे यहाँ पड़ी वोट और काल चली आयु, कोनो बहाना ना। पैसा की जरूरत है, कहो दे दी पैसा। नहीं, पैसा नहीं। बस, बस, यहाँ प्यार दुलार। ठीक, ठीक, ठीक। जौन कुछ काम है, जौन कुछ काम है, सब मदद करिए, ठीक है? ठीक है, नमस्ते। जीता है भाई, जीता है। अरे भैया, जीता है। हाँ, जीता है भाई, जीता है। प्रधान जीता है, हारा है भाई, हारा है। हारा है, जीता है, जीता है, जीता है, जीता है। कितना वोट होइगे भैया? इधर 254 वोट हुआ है। तो हमार तो तीन आदिल, चुनाव चिन्ह बंदूक पे 254 वोट। बंदूक पर 254 वोट आवा है। जी, जी, जी। तो ये खटिया के जो है 305 वोट आवा है। जी, जी, 305। तो एकरे माने खटिया जीत गवा। जी, जी, खटिया जीत गई है। आप अनाउंस करवाइए, इनका सर्टिफिकेट उसके बाद हम उपलब्ध कराएंगे। तो एका हम अनाउंस बाहर करवाई थे। जी, जी, बाहर आप चलो ठीक है, चलिए हम जाइए थे अनाउंस करवाई थे। आवा ना यार, अभी कहाँ रह गए? हाँ यार, अभी सुनाई नहीं पड़ा। हाँ। बनाओ ये तो बे, के जन का वही मार का, एक गोली मार का, के जन का खत्म कर दिया। मार ना, बिल्कुल नहीं, वो तो जीते के बाद तो पता चली सबका। कौन बंदूक के नोक पर ये तो जीते के बाद पता चली सब भाई। चुनाव का परिणाम आ चुका है, ठीक है। आदिल जो कि 254 वोट और अरुण कुमार जो 305 वोट हैं टोटल, इनके 51 वोट से अरुण कुमार विजयी हुए हैं, ठीक है। हेलो गाइस, तो वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद यार हमारे। और प्रधान जी भी कुछ कहना चाह रहे हैं इस वीडियो के बारे में। हेलो गाइस, कैसे हो सारे के सारे? उम्मीद करते हैं सब अच्छे होंगे। और ये जो वीडियो बना है, इसे खूब प्यार दुलार ढेर सारा दीजिए, और कुछ गलती हो तो उसे बताना कमेंट में। और चैनल को आग लगा दो, आग। चैनल को पूरा शेयर करा दो।